अपने ऊपर शर्म आवत है। हम आपन सारा धन लुटाए दिहन, बर्बाद कर दिहन। अब हमरे लगे कोनो धन नाही रहि गे कि वह धना दई के हम अपने अम्मा के दवाई ले आई। हम इतना निकम्मा नालायक बेटवा बाटेन दादा। ए पापा, हम अपने गुल्लकवा मा ना 10, 5, 2 और 7, 9 और 4-5 रुपया छुट्टा पैसा रखे बाटेन। उहे गुल्लकवा फोड़ के जा दादी के ताई दवाइया लिहे आओ। हाँ, उहे पैसवा के। ए हमारे नातिन, तू रहे दे बच्चा, तू रहे दे पैसा कौड़ी दिए का, तू आपन पैसा गुल्लकवा मा धरे रहो। हमरे दर दवाई कुछ नहीं फायदा करी, हमरे अखिया के सामने ना यमराज दिखाई पड़त है। हाँ, यमराज दिखाई पड़त है। अब हम बचब ना, हमार टाइम होई गे बाटे। आवत बाटे हमें लई जाए खातिर। अब तोहरे सब ना हमरे खातिर रोयो ना। हाँ, आपन हंसी खुशी से मिलजुल के चारों परिवार रहो। ए हमार बच्चा, ए हमार नातिन, परेशान ना हो दादा। नहीं अम्मा, ऐसन कुछ नहीं होए दियब हम। दवाई बिना तोहार प्राण चला जाए, ई होए नहीं सकत। अम्मा हो, आपन ख्याल राखियो, आपन ख्याल राखियो, हम जाइत बाटेन। एक जने के हियाँ काम किहे रहेन ना, उनके पास हमार 400-500 रुपया बाकी बाटे, जाई उहे मांग लाई। उहे दिहे नाही रहे, कहि दियब, हमरे सासू अम्मा का दवाई के जरूरत बाटे, तो हमें दे दियो पैसा। जब ये घरा नाही रहत रहे ना, का जानी कहाँ रहत रहे, पता नाही रहत रहे इनके घर मा, तो हम जौन 2-4 घंटा पावत रहेन ना, वह टाइमे मा चली जात रहेन, सबके घरे दुआरे कुछ काम कई आवत रहेन, चौका बर्तन कई आवत रहेन। तो अम्मा हो, एमा हमार गलती जानो चाहे नीक जानो, हम चोरी चुप्पे काम करत रहेन। तू हमार पतुआ नाही, यह जानो बिटिया हो बिटिया, तोहरन जैसे के निभाई पाई दादा। मर्द तोहार तुहे धोखा दिहिस, तब्बो तू उनके माई का संभारे रह गयू और उनके बिटियन का। तोहरे जैसे पतुआ भगवान सबका दिए। गलती तो हमार है, हम अपने बेटवा का नीक संस्कार नाही दे पाएन, लेकिन अपने शक्तिया भर तो हम नीके समझाएन रहा। पता नहीं कौने भ्रम मा भरमाए गए दादा। कुल घर के धन बिलवाए दिहिस, बर्बाद कर दिहिस। ए अम्मा, हम बहुत शर्मिंदा हई और हमका शर्मिंदा ना करो दादा। हम बिल्कुल बदल गएन, बदल गएन। अब हम अपने बिटियन का देखब और मेहरारू का देखब। और अम्मा हो, तुहें ठीक करवाइब, ठीक कराइब हम। केतना गंभीर बीमारी भय होई ना, हम दवाई करवाइब। हे बच्चा, झूठे तसल्ली दिए का बंद करो, बंद करो भैया। दर दवाई में बड़ा पैसा लागत है। आह, आह, कहाँ से इतना रुपया पैसा लइबो? हम लाइब रुपया अम्मा, कहूँ से भी लाइब रुपया, तू परेशान ना हो। जे हमें ठगिन ना, उन्हीं से हम आपन रुपया मांग के लइके आइब। ए झिनकुआ के अम्मा, तू दोनों बिटियन के अपना और अम्मा के ख्याल रखियो। हम पैसा के इंतजाम कइके अब्बे आइत है। ए झिनकुआ के बप्पा, ना जाओ, ना जाओ दादा। हम जानित बाटन कि जात बाटे वह ठगिनिया के लगे आपन रुपया वापिस मांगे, लेकिन ऐसा नहीं हो सकी। केहू ठगा रुपया इतने आसानी से वापिस करी? अरे ओकरे ना जानी कौन मोहिनी मंत्र आवत है दादा, जोने मर्द का हुआ था तोने मर्द का फंसा लिया था अपने प्यार के जाल में और रुपया ऐंठ लिया था दादा। हमरे डर लागत है कि तू जा, फिर ना तुहे फंसा लिए अपने प्यार के जाल में, अपने वश में कइ लिए उ ठगिनिया। तू टेंशन ना लियो ए झिनकुआ के अम्मा, अब हम बदल गए हैं, बदल गए हैं, अब हम केहू के जाल में ना फंसब। फूलों की रानी, बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया, तेरा मुस्कुराना गजब हो गया। हमार मुस्कुराब गजब होई गे कि तोहार हियाँ पधारब गजब होई गे? इतना महंगा हीरो के हार, पूरा हीरो के सेट, दादा रे दादा, हम तो निहाल होई गएन। महंगा? कुछ नहीं महंगा बाटे। तोहरे आगे तो ई कुल हीरा और मोती, हमें तो कौड़ी लागत है, कौड़ी। तुहें तो पता है, हमरे हीरा और मोती के दुकान है। अरे, तू हमें समझत का बाटे हो? उहे हीरा और मोती के दुकान देख के तो तुहें हम अपने प्यार के जाल में फंसाएन है। और तू बेवकूफ। अच्छा तो ठीक है, ई जौन हीरा जड़ी थाल लाए बाटे हो, ओकरे साथ में कनहो के सेट है, अंगूठियो है, और तो और हीरा का कंगनो बाटे दादा। कुल चीज बहुत नीक है, बहुत सुंदर है, लेकिन एक चीज के कमी बाटे। हाँ, कोनो सोने के सामान नहीं लाए बाटे हमरे ताई। चलो कोनो बात नहीं ना, वह जौन सिकड़िया अपने गटैया पहने के, वह हमका दइ दियो बस, और कुछ नहीं चाहिए हमका, वह सिकड़िया चाहिए तोहार। ओहो, मुँह खोलबो किहू तो कौने चीज के ताई? ई पता है, ई हम 5-6 साल से अपने गटैया में पहिने बाटेन, तो ई पुरान होइ गए बाटे। तुहे खातिर यहू से ओजन और खूब बढ़िया हम काल्हे लाए के तुहे दियब। तू टेंशन ना लियो, बस ऐसने मुस्कुरात रहो हमरे सामने। बाप रे बाप, हमरे झिनकुआ क अम्मा सही कहत रही, एकदम सही कहत रही दादा, कि जात है तो ओकरे प्यार के जाल में फंस न जायो, ओकरे लगे मोहिनी मंत्र है, उ केहू क भी अपने जाल में फंसाए सकत है। पता नहीं कौन जादू टोना करत है ठगिनिया कि सब एकरे जाल में फंसी जात है। बेचारा भोला भाला आज इहो फंस गए। अरे हे भैया, सुनो तनी। जाओ मर्दे स्वामी, के हो जौन आइ गयो कबाब में हड्डी? अरे दादा रे दादा, ई कहाँ से आइ गए? हाँ भैया, काव कहा चाहत हो, बोलो। हे बाबू, तू हमार बात सीरियस लियो, सीरियस लियो दादा। ई मेहरारू नहीं, ठगिन हुए ठगिन, नंबर 1 ठगिन। देखो, हम कुछ भी सुन सकीथन, कुछ भी सह सकीथन, लेकिन इनके बारे में केहू कुछ भी कहे, ई हमसे बर्दाश्त नहीं है। तूहे का पता, तूहे का पता कि ये हमसे कितना प्रेम करत हिन? बहुत प्रेम करत हिन और हद से ज्यादा प्रेम करत हिन, और उतने प्रेम हमहू इनसे करीथन। इनसे प्रेम करीथन तो देखो कितना महंग महंग सामान लाई के इनका दीथन। केहू प्रेमी इतना नहीं कइ सकत है। ए भैया, तू हमार कहवा नहीं मानत बाटे ना, देखेव बाद में पछताबो, बहुत पछताबो। ये ठगिन हुए, जैसे ठगी पावे, रुपया पैसा, चीज गहना, जमीन जायदाद, कुल चीज जब ठग लिहे ना, तो जैसे दुधवा में से मखिया सब बहा दियत है, वैसे बहा दिहे तुहू का, समझेव? अबहीं तू इनका नहीं जनते हो, जैसे तोहार धन दौलत रुपया पैसा कुल चीज चोराए जाई ना, वैसे तोहरे पीठे पे छुरा भोंकिहें, तुहे भगाए दिहें। ए भैया, हम सारा धन आपन गंवाए चुकेन। हमार महतारी बीमार बाटिन, उनके इलाज के लिए हमरे पास पैसा कौड़ी कुछु नहीं बाटे। हम आपन पैसा कौड़ी वापस आने आए हैं। अब तोहार मर्जी, हम तुहे बताए दिहन, जौन मन कहे तौन करो। अरे ए महारानी, गोंद महारानी, सबसे तू लिपट चिपट जात हिउ। हम तुहसे फंस गएनी, हमार बहुत बड़ी भूल रही, लेकिन हमार सारा धन वापस दियो, हमें जरूरत बाटे। अच्छा, वह हमसे प्रेम करत हैं, हम उनसे प्रेम करीथन, वह हमें इतना कुले धन दिहे बाटे, तो वह देख के तोहरे मन में लालच बढ़ गए। आयो है तू हमसे धन वापिस लिए, कहिया तू हमें आपन धन दिहो है, हम तो नहीं जानित। आए, तुहे तो हम जनते चिन्हते नहीं बाटेन, तू कहिया आयो है हमरे लगे? अरे ए बाबू, ये पता नहीं के अनजान मनई हुए, आज तक तो इन्हें हम कब्बो देखेन नहीं, पहली बार तो इन्हें हम देखित बाटेन। और ये कैसन बात हमरे बारे में कहत बाटे, इन्हें तो सबक सिखावे का पड़ी। अच्छा, अब हमसे तोहार इच्छा भर गए, तो तू हमका चिन्हत नहीं हयू। देख लियो बाबू, अपने अखिया से देख लियो, तोहरे रहते हुए चाहे जे ऐरा गैरा नत्थू खेरा आइ के हमें परेशान करत बाटे। कहाँ से आयो है तू? कहाँ से आयो है जौन तू परेशान करत बाटे हो? निकल लियो हियाँ से, निकल लियो सीधे से, निकल लियो, नहीं तब्बे हमार दिमाग गरम होइ जात है। नहीं भैया नहीं, हम झूठ नहीं बोलित है, हम सही बोलित है। हमार सारा धन ये ठग लिहिन। हमरे लगे फूटी कौड़ी नहीं रहि गए। हमार महतारी मरे के कगार पे पहुँच गए। और वो काहे? दवाई बिना। और भैया हो, बिना पैसा के तो दवाई मिली ना। हम अपने महतारी का ऐसा तड़प तड़प मरता हुआ नहीं देख सकित। जितना शक्ति उतना तो हम दवाई करवाइब, पैसा कौड़ी के व्यवस्था तो हम करबे करब। जौन पैसवा हमसे ऐंठ लिहे बाटिन हमें फंसाई के, हम तोने मांगे आए बाटेन आपन पैसवा। हमरे सामने तू घड़ियाली आंसू न बहावा आपन। हाँ, तू हमरे समझ से परे हयो। और केहू हमरे सामने हमरे सूरजमुखी का परेशान करे, ये हमसे बर्दाश्त नहीं बाटे। तुहे पैसा का जरूरत बाटे ना, पैसा का जरूरत बाटे। भैया, ई कौनो पूछे वाली बात बाटे? हमें बहुत जरूरत बाटे पैसा के, बहुत जरूरत बाटे। तो ठीक है, तुमका हियाँ काम करे का पड़ी। तू झाड़ू लगाओ, पोछा लगाओ, बर्तन साफ करो, हमरे सूरजमुखी के कपड़ा लत्ता धो, तुहे घर के कुल काम करे का पड़ी। और हाँ, हमरे सूरजमुखी के हियाँ ना चार पांच ठो भैंस बाटे, तो उनके गोबर बहाओ और चारा लेके आओ उनके ताई, और उन्हें नहवाओ धोवाओ। ई सारा काम तुहे करे का पड़ी, तब हम तुहे मुँह मांगी रकम दियब। ठीक है बाबू, पैसा खातिर तो हमें कुछ ना कुछ तो करहिन का पड़ी। ए बहिनी, हमरे चक्कर में बहुत मजनू फंसे, बहुत मजनू फंसे दादा, लेकिन ये ऐसन मजनू बाटे एकदम कमाल के, हमरे ऊपर एकदम अंधा विश्वास बाटे। और हे बहिनी, इनके लगे केतनो बड़ी हीरा मोती के दुकान बाटे, लेकिन हम जब तक इनके कुल साफ न कई दियब ना, तब तक इनके पीछे न छोड़ब। और जैसन धन इनके ओरान। तैसन जाने रहो, हाँ। ओ भइया, हम तोहरे कहे गोबर बटोर दिहन, बहाय आयन, और देखो एतना कंडा लइ आयन, और एका लइ जाइथन, इनके घरे रखि आइथन, और हमका रुपया दइ दियो, हम जाई अपने घरे। अरे यार, तुहूँ एकदम पगलेटे आदमी हयो का? अबहीं सारा काम पड़ा है, अबहीं तू झाड़ू नाहीं लगायो, बर्तन नाहीं मांज्यो, अबहीं हमरे मलकिनिया के तू कपड़ा नाहीं धोयो। ओ भइया, तू हमार कहा मानि जाओ, मानि जाओ दादा, ई तोहर मलकिनिया नाहीं, जोंक हुए जोंक। तुहसे चिपक गए बाटे। अब जोहलिक तुहसे चूस के तोहार कुल निकार न लिए ना, तब तक तुहें छोड़े ना। तुहका पता बाटे, हमरे सूरजमुखी के बारे में जे केहू गलत कहत है, तेका हम कैसन सजा दीथन। अब तोहार सजा और बढ़ि गए, और बढ़ि गए। बड़ा आए बाटे जोंक सोक कहे वाला। तुहका पता बाटे, जब से ये हमरे जिंदगी में आए बाटिन, हमरे जिंदगी में तो बहार आइ गए। हे बाबू, तोहार हमार जोड़ी ना एकदम से परफेक्ट है, भगवान के हियाँ से बना जोड़ी बाटे। तो ई सब देख के ना इनका सबका जलन होत है, यही से सभे हमरे बारे में गलत सलत बोलत हैं। लेकिन तू आपन विश्वास हमरे ऊपर ऐसने बनाए राख्यो। दुनिया जलती है तो जलने दो। हे भइया, हम चोट खाए है, यही नाते तुहका समझाइत बाटे, ना समझबो तो बाद में पछताबो। हमें काव करे के बाटे, काव नाहीं, एसे तुहका मतलब नाहीं बाटे। तू झाड़ू उठाओ और पूरा पूरा चन्नी घारी घर द्वार सब बहारो और हमरे सूरजमुखी के कपड़ा साफ करो। ए भइया, हम सब कुछ करब, हम सब कुछ करब, लेकिन पहिले, पहिले हमें 20,000 रुपया दियो। हम लइ जाई पहिले अपने अम्मा का दर्द दवाई करवाई देई, ओकरे बाद हम फिर आइत है। हमें चाहे जिंदगी भर यहीं गुलामी करे का पड़ी, हम करब, लेकिन हमें रुपया चाही। ठीक है, ठीक है, हम रुपया देइथन तुहें। अरे जाओ, तुहू निहायत के बाटे हो, ऐसे कैसे रुपया दे देबो? आय, अबहीं तो हम कुछ कहबो नहीं किहन, और तू ऐसे कैसे रुपया दे देबो? हाँ, तो यहो ठीक है, हमार बाबू जैसे कहिए ना, ए मनई, वैसने होई। यही रुपया दीहैं, तब पइबो। अरे बाप रे बाप, ई तो महा ठगिन हईन दादा। ये रुपया काव दीहैं, ये रुपया दीहैं, ये तो और ठग लीहैं। हाँ तो ए मनई, हम तुहें चीन्हित नाहीं, लेकिन तुहें रुपया चाही तो आओ चलो हमरे साथे। हमरे सामने केहू रोवे तो हमरे बड़ी दया आवत है। तू हमरे सामने बहुत रोयो है, तो लियो, ये इतना कुले रुपया पैसा बाटे, लियो लइ जाओ, अपने अम्मा का इलाज करवाओ। लेकिन ये रुपया ज्यादा है, तो तुहें ई घर में आए के नौकरी करे का पड़ी। नौकरी का झाड़ू, पोछा, बर्तन कुर्तन, कपड़ा लत्ता, गोबर पानी, ई सब करे का पड़ी। अरे नाही बाबू नाही, ऐसन गलती न किहो। इतना सारा रुपया देख के तो इनके नियत खराब होइ जाई, फिर ये लौट के अइहैं ना काम करे। जितने रुपया के काम किहे बाटे, बस उतने रुपया दिहो इन्हें। अरे नाही भइया, हमें सारा रुपया के जरूरत बाटे, लइ जाई अपने माई का इलाज करवाई दियई, हमरे लगे तो फूटी कौड़ी नाही बाटे। तोहरे पैसा नाही बाटे, आय? तोहरे पैसा नाही बाटे तो तोहर केहू ठेका लिए बाटे दवाई करवावे तोहरे महतारी के? और तोहरे कैसे पैसा नाही बाटे दादा? इतना महंगा जैकेट पहने बाटे हो, इतना महंगा कुर्ता पहने बाटे हो, और जुतवा देखो, ई तो ब्रांडेड बाटे। एका सबका बेच दियो, एका सबका बेच के जाओ अपने अम्मा का दवाई करवाओ। इतना हमरे सबका रुपया पैसा फाजिल नाही बाटे अरे गरे नत्थू खेरे का भीख में दिए खातिर। अरे तो ई रुपया ये भइया दियत बाटे, तोहार रुपया थोड़ी ना हुए। कैसन कैसन लोग पड़ा बाटे दादा। अरे जब ये हमार हुए तो ई रुपया हमार ना हुए? पगलू कहूँ के। ए भइया, हम तोहरे मुँह से सुना चाहिथन, तू काव कहत हयो? अब भाई हम काव कहा चाहिथन, जौन हमार सूरजमुखी कहिए उहे होई। ए भइया, तोहर सूरजमुखी कहथिन कि हम पैंट शर्ट, आपन जैकेट, जूता कुल उतार देई, तो का हम नंगा होई जाई? नंगा होई जाई का? कहो भइया, तोहरे मेहरारू लड़के परिवार नाही है, जौन तू ये ठगिन के माया जाल में फंस गयो? हमरे के है के नाही, ओसे तुहें कोनो मतलब नाही, कोनो मतलब नाही बाटे। हमरे सपनों के रानी हमरे सामने हईन, यही हमारे सब कुछ हुए। जितना रुपया पैसा हमरे पास बाटे ना, कुल हम ले आइब और वह रुपया के बिस्तरा लगाइब और वही पे हमार सूरजमुखी वल्ली हैं। अरे गजब, गजब दादा, हमार तो किस्मत जाग गए। ए देखो सूरजमुखी, हम अबहियो तुहें चाहिथन, हमें बस अबहीं कुछ पैसा के जरूरत बाटे, तोन तू हमें दइ दियो। ओकरे बाद हम तोहार गुलाम बनि के रहबे, जौन तू कहबू तोने हम करबे। भइया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।